जिन ना, घबरा जिन, तोहका ना विदा करब, ये नहीं विदा कर दिए, लग जाए। चल ठीक है, हम इनका ले जाए, ते इनका बैठा ले, बैठा ले। अगर इतना जानत होई तो हम इनके साथे करबे ना करी, छठ नहीं तो हम करे यहाँ तो का झेला, जा तू अपने घरे। लव मैरिज वाली शादी बहुत बेकार होत है। अरे हम खुदे पछतात ही, हुआ मौसी के यहाँ शादी पड़ा ना होत, जून जुलाई में बारिश भय ना होत, फिसली ना होत, ये हमसे लड़त ना, ये हमसे ऐसी प्यार मोहब्बत होबे ना करता। भैया रे, मंगलवा। हाँ बाबू। कहाँ ये मुँह धोए के तैयार हो रहा? कहीं जात रहे गड़वारा, हम कहे जाई घूम, जो झिल्ली उल्ली लावे के है। हाँ। मतलब पन्नी उन्नी छान में रखे बरे। हाँ। हम कहे ला दिए फुर्सत है तनी के। नहीं, बिट्टी किए से चार छह जने आवत हैं। चार छह जने? हाँ, काका का अपने चाहे दे। और पकड़िए के लगा कुछ खटिया उटिया बिछाए दे, आवत हम तो नीचे पर। हाँ। हाँ। चलो ठीक है, अब आ गया तब जाई फिर। हाँ, आ गया, सब चला जाए तो चला जाए। कहाँ गऊ? का बा? तई यहाँ बताओ। का भा? का तई, तई बिट्टी खिया साव तान दू चार छह जने। हाँ। और हमें पकड़ी की तरह कुर्सी खटिया लगा देते, चादर उदर हो जाती दे दे। अरे दू चार छह जने कौनो बारात बुलाया है का? अब पता ना बाबू नहीं कहे, हमसे बात तो नहीं भा है। अच्छा। चादर रखी दे दे और चाय साय तई दे दे, वो तो हम रिश्तेदार है ये हैं। हाँ। तो लाओ दे हम जाई बिछाई उछाई, यहाँ तू तैयारी बनाए रहा। अच्छा। पता नहीं का करवइया है, जोन इतना जने आवत हैं। हाँ ना, ले। चलो ठीक है। और चाही? नहीं, अब वो सभी आज ही है, बाबू नाम आज चाय साय पहले चली आओ तू। चलो ठीक है, बनवाता ही, टाइम लागे लेकिन 2-4-10 अरे तो भाई फाटू ना पर, हाँ, बे उसमें निकरा बाटे। चलो ठीक है। के या भाई? अरे यार, देख के ना चल पावत है यार तू। ए यार, देख के हम चले, तू अनहरान है का? उल्टा कुर्सी लगाया, बतावत है, अनहरान हम ही। उल्टा ना लगा ही, अगुआ में, पिछुआ में लटकत रही, तुम कहे अगुआ धरी, भरवा अगुआ में हो जाए। अरे यार, इस तरह पकड़ा जात, जना एक जना सामने दिखात रहे की। चला, हो गया, जल्दी दिखाता है ना, सुना। यार, के काम है यार। हाँ, बतावा। हाँ, आधा एक घंटा समय तो लगे कि ना है? हमें समय तो यार, एको चून ना है। यार, असल बात, मेरे रिश्तेदार आवत रहे दो चार जने, तो हम कहे 2 मिनट तू बैठ जाते यार घर। यार भैया, टाइम ना है। तो जा भाई, टाइम ना, कोनो बातें ना आया। असल में भाई, दीदी खींचे के आती ले चढ़े। नहीं तो साला ही भर दराना है। चलो ठीक है यार, हम कहे, मतलब, ये एक बात में जाने के बाद तू कहते पूछबो ना है भाई ने। अरे ठीक है यार, भले कह दिया, नहीं तू कहबे करी हम। चलो ठीक है, जाते फिर, हैं? ठीक है। वैसे न फिर लाई ले यार। हाँ, हाँ, लड़बे हम तो मनई लड़ाबे, गाड़ी उड़े ठोक के सही हो जाबे। चलो ठीक है भैया, गलती हो गई, जाते ही। हाँ, देखा। आराम से नहीं लड़ावा। लड़ाऊ ना यार, चलाए ही, बताओ कहाँ लड़ाऊ। हाँ। केहू है? अरे, काहे के मार देत है बिना जाने समझे? बोलाई ना केहू का? भीख मांगे आए है, ससुरारी आए है, केहू है? कौन ससुरार, कौन इज्जत यहाँ ससुरार है? ना मेहरारू के पता है, ना लड़के के पता है। ससुरार जो गए है तू। ससुरार? हाँ, ये बात। हाँ, नमस्ते। जय राम। आओ, वहीं खटिया बिछाए हैं। चला, चला, केस बहुत फाड़ देंगे, लेके बिछवा दे। अरे, अरे, ठीक है, चला, चला, हम बात चला, ठीक है। चला। आइए अनुज। देखा था? नमस्ते बाबू। खुश रहा, खुश रहा। बैठा। जय राम भैया। जय राम, जय राम। कहता मेरे, कहता मखात है तू यार। कुछ ना बोला ना, कोनो, बैठा, बैठा। हम और जिन खुलवावा भाई, बस नाम लेते ये ठीक है ना, तो तोका। अरे, घरे दामाद है, कम कम नाम नहीं, कम कम रिश्तेदार तो बोल बाबू, आवा, कहाँ गया? आओ बे। अरे, हो गया, नाम लाई लेन, लाई लेन यार। अरे काका, तू आवा। ले बैठा। मान तू सबे चाहे कई भी। जय राम भैया। चाहे नहीं बची, अरे ठीक है। और सब बढ़िया बा? और बढ़िया है, और सब। सब एकदम गया भाई। चला। ये है नहीं हो कहाँ पे? काका है ना मेरे, तो का बताओ, तब जरूरी है सब। का बता है? लगन यहाँ लागत है हम पे जैसे करिए। बस वह तू करत हा तो ओका वह वो करे, और ओकरे अलावा अरे कुछ और मतलब ना बा। नाच ओच में जात होए। ये बहुत जोर की देखत है, कुछ पे हुए यहाँ का? नहीं काका, पे ना यहाँ पे, पीछे ना है। हाँ? रात में कैमरा अरे चाहिए ला, वो कहाँ का वो? पहले पियत रहे ना, अब छोड़ दे हैं यहाँ। अच्छा। ढेर दिन होई के छोड़े। अच्छा। अरे चुप रहता है बाबू, बेइज्जती कराओ तो खुदे अपने मुँह से कहा था। चुप रहा, बोला। ठीक है। पिए का तो चाय के नाम ले हा, अब ना चाय पीते, पहले पिए। चला ठीक है, बढ़िया है, समय नहीं है, हमका जाएगा बैठा 2:30 बजे, जोन काम निपटाओगा निपटाओ जाए। बुलाए, चाहिए लेके आओ। तो यार देखिए रहन देता। अरे यार, घरे से बोलावत ही, मनई ओरहन ना देत ही यार। कहा रहन ना, चाहिए बनवा के ना। अच्छा, हम जाते ही खुदे स्वयं लेके आवे। हाँ, ये बात है, अब ये दोहरावत है। अरे अब का करी, सब बिस्तरा बिस्तरा उर्ची कुर्ची ले आके धरे, तब चाहिए घर के मनई दई सकत हैं। तब तक बाबू बतलात रहा, बताइए। हाँ। और धान वान निमुट के? हाँ भैया, हाँ, निमुट गया है। कैसी अचानक में फोन करे? अब अचानक में हाँ फोन कर दिन कि बिदैया का भवा, का नाही भवा, आए रात गए, वापस गए। आ गए, आ गए। लावा, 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 चाय पियाओ सबसे पहले। बिदैया तो अब न होई। काहे? नमस्ते पापा। खुश रहा, खुश रहा, मालिक बनाए रहा, भगवान इच्छा पूरी करे। अरे गोड़वा हमार या धरत है, उनके कह दिया है गोड़वा। अरे देख के गोड़वा अरे तो काहे तू पसार के बैठा है? हम कहा थी अपनी जगह ये गोड़वा रखे रहा। देखा सर, आज बीच में भाई ज्यादा उल्टा सीधा ना बोला, उनका हमार दो जने बैठा था, कहीं बिगाड़ा था घर हम सबसे। पी ले थोड़ा सा। सब। अरे नुकसान न करे, ठंडी है। ले ले काली चाय यार। ले। ये मेरे नींबू वाला बनवा। पकड़ा पूरा, पूरा पकड़ा, पूरा। चला ठीक है, ढाई दे, ढाई दे। दे दे बाबू। दे। नहीं बाबू, हमारे अच्छा, अभी नहीं पाया? और बाबू सब बढ़िया है? हाँ भैया, हाँ। आपन सब बढ़िया है? हाँ, हाँ, सब बढ़िया। भैंस वैंस नहीं लागत क्या है हो? आज का ते कुआरी उखवारी है? बस अब देरी चला गया, नहीं, वो पहले बताए हम ना। कहा था कुकरे सीजन चल गया, कुकरेन के गार ले हो तू। चुप रहता यार, फालतू बात करते हैं। ये अबे तो दमाद, चलता चाची ना ये दमाद है, तोहार भाई है, देख लिया। गचर गचर जितना ही करना, उतना सुबह नहीं करता है। ए, तो चार हाथ आ, गिन जा, सो अब बताओ, पापा, मतलब भैंस लाग रही, लेकिन दूध डेयरी चला गया, बाद में बताए नहीं, बाबू तो का करी अब? ये बाद में फोन हुआ यार, सुन ला, का करी? बात समझे वाली बात है, सुन लिया। हाँ। भैया, गाँव का समझे वाली बात है, बोला जी रखो जान। हाँ। तोका पता है, नात बात आज आवत है, ठीक है, समधियाने से डेरिया पे दूधवा भेजब जरूर है, कम से कम आज के दिन पिया देख रहा दूधवा। चाहिए। जब बतावत है, दूध गए के बाद पता लाग कि नात बात आई है। हम कहा था, तू का करे आया पहले? भैंसी के दूध तो चला गया डेयरी पे, पड़वा एक ठो रहा, रहा, साल लगबे ना है भा, नहीं चाहे झंकबे नहीं कर दिया। अरे काका, काका, नहीं जे आप बेकार रहा तू। पड़वा कदो तू भैया, हम तो सीधा बोला था। देखा, कहो तो काहे का? अरे हो कि बुढ़ापा है, तनिक मान ले, बुढ़ापा के दिमाग, लड़के के दिमाग चलता ही है। अरे, इसमें बोलना ना यार। अरे, वो ना हो, जैसे बोलत हाँ, वैसे जवाब देता है। हाँ, और का? भाई, जब बतावा जा, जब बतावा जाता है। अरे, हमार बोले के मने नहीं कहता है, बस जबरदस्ती लिया। करा आया बाबू, पहले ओका करा। तो चुप मारे बैठा रहा। जबरदस्ती बोलवाता है यहाँ। जिन बोला। हाँ, जब बतावा जाता है कि डेयरी दूध चला गया तो पता लाग। बाद में हमारे फोनवा के इन्हें कि आज आवत ही हम। हमका लागत है नंदोई ऐसा बोलबे करते ना है भाई साय का। दिमाग ऐसे साला लगन करत करत हमारा दिमाग चढ़ गया है। नींद हराम यहाँ जाना, सोए नहीं पावत है। अच्छा, हाँ। सब छोड़ा। आज एक बात इनसे सबे पूछा बाबू, कथा बरे यहाँ है, एक बैग अचानक। हाँ। कथा नहीं बतावे, भागवत। कथा बरे आया है, कथा हाँ, तो ये से बोला, कथा के सीजन नहीं चलती है। अरे का जनता ना, जब देखा तब है, और जनता नहीं बताऊ भाई, वो अर्चना एक्सप्रेस। हमरा के अपने नंदोई से कुछ पर्सनल बात करवाइए, ही थोड़ा के लगे रहा तबे जाए। नहीं, नहीं, बतला ले, एक मौका ना भी। हाँ। हाँ, काका, तू खुदे ना देखा जा, लेकिन मजबूरी में बोला, अगला बात है। बुलावा भैया, बुलावा। अब वो पूछ ले जाए कि नहीं, हम कहे कहीं भाई। हाँ, हाँ, बुला ले, अपने सामने बात हो जाए। नमस्ते बाबू। खुश रहा, खुश रहा, मालिक बनाए रहे। भगवान इच्छा पूरी करें भगवान। और ठीक है? हाँ, ठीक है, और सब भले हैं? सब भले हैं भैया हो, सब एकदम ठीक है। भले। इच्छा पूरी हमारा का तो होते ना बा, का करें? कैंची के न्याय काटत रही, काटत रही, इनका मौका सारे, पाई ना। इनका सारे, इनका हाँ, हाँ, वो आदत हो गई। आदत हो। इनका सारा, भाई बताओ। इनका सारा ठंडिया में ही चाहत रहन लिया यार। अरे तो भाई, एका जान ले, भाई, तोका गरमाई लागे ही, बैठे न बैठे। ये बताओ मनीषवा। हाँ भैया। ये सब आने आया, जाबू? हे भैया, हम जाब ना, बताई, काहे का? काहे से के रात की 12 बजे, 1 बजे, जब देखा तब हमेशा बिजी रहे, दिन रात हमेशा, फोने पे हमेशा बतलात रही। हम कहा था, यो जाने कबो को सेटिंग तो ना है ना जी। ना, ऐसा राजू ना, कबो यो सोचू, कहे बरे बिजी, यो जाने कोशिश करू, कहे बरे बिजी रहत फोनवा। हाँ, काहे बरे बिजी रहत है? हैं? कैमरा काम करत ही हम, ठीक है? रात दिन 12-12 बजे, 1-1 बजे कैमरा काम जानती नहीं है, लगन में जात है, सारा रात हमका जागे के पड़त, कैमरा चलावे के पड़त है। कैमरा जिन चलावा, तू जा बफर में जा, खाना खियावा, 500 लेके आवा, उहे हमका और का? बहुत है। बेटरगिरी करा। एक बात सुन लिया, हाँ। अबे तक हम ना बोले, लेकिन अब बोलब। हाँ। इतना जो ना टाइम पढ़ाई लिखाई, नौकरी सोकरी ना पाइन, ठीक है, अब कैमरा मैन बन गया है, कुछ फोटो शोटो खींचत है, तब ओका छोड़ाए के चलें बेटर वाला प्लेट धोवे, तब तू सब संतुष्ट है ना? एका ना जानता कैमरा वाले का कलाकारी करते हैं। का करत हैं? आ अपने सारा दुनिया के मेहरारू नचावत हैं, वही हाँ, चाहिए ना भैया, चाहिए बिटिनियन का कहिए, एस खड़ी हो, ओस खड़ी हो, चाहिए। हम कह दी, पोज दे दे फोटो ना खींचा। कल का एल्बम अगर जात है उनके यहाँ, का कहिहैं, कैसे फोटो खींचे हैं? हम इस तरह ना करा पाऊँ, हाँ। शादी बियाह भा है, बस। बताओ तो, कौनो बुराई थोड़ी है, काम आटे हमारे। फिर से उल्टा ना बोल। जब शादी बियाह है, कैसे बने, ओमे जैसे जैसे करवइया, वैसे वैसे करे के पड़े। तो वो चीज हमारे बहनी के ना है पसंद आए, बस। बारे छछूनर के साथे हम जाऊंगा ना कहा थी। ते छछूनर क्या है? खियावा फिर बाने, हाँ। हम तो ना तो का कुछ कहीं, कहीं जहाँ उड़ा ना। तू खियावा। अब भाई हम कैमरा चलावत हो तो ला ला दिखाए कि ये चीजें करते तोहरा खुदे अखिया फूटत। हाँ। हम कहत ही कुछ कमइहैं न का, कैसे के इनके अरे यार, बहुत काम है, का हुए बा इनका? अरे हम कहत ही, हम कहत ही कौन नालायकी करन, कैमरा चलाओ, कोनो गुनाह बाटे? कितनी कौन बिटिनी रख ले यहाँ? तू सब यार गजब, कैसे तू का बताई ए लोगों को नवीन, सब तो हमारे इनके साथे आए का, तो रात दिन देखत ही हमेशा ये कोने वो कोने, रात दिन इनके जब एमसी कहब ना, तो यार चले लगी हैं, अरे हम तो नींद में चलत ही। नींद में बतावत या। का अगर कमाई ना, इनके मतलब है कोबरो में हरदम, उधा में, चूल्हा में घुसुरा रहे, इन्हें के लाइक। सुन ले, हमार बात कान खोल के सुन ले। अब मेहरारू लिया जाए को कायदे से रहा, हमरे नंदी कौनो दुख तकलीफ ना दे, हम विदा करवा दे, तो खुशी खुशी ले जा, लेकिन सही ढंग से रहा। मान ले, ई 2 महीना, 4 महीना, साल भर में लगल रहत होए, ओकरे बाद वो तोहार मोबाइलिया मतलब बिजी रहत है। ये सर्दी, ये ठंडी है, इतना की चाहे नहीं के शुरू। हमार लगन रहत है, हम चला जाए होता हम। अरे आज मान ला 4 दिन ये छटपटी बढ़त है। हमेशा बिजी रहत है। अरे तब घर ही रहा ना, शादी ब्याह नहीं, ठीक है भैया, तो 2 महीने घरे बैठ गए। देख कहाँ से खर्चा पूरा करत ही, कहाँ से लाके खियावत ही। 2 महीने मात्र छोड़ दे लगन फगन। जान दे जहाँ से लाएंगे। लाओ देखे कहाँ से लावत ही। जान दे जहाँ से लाएंगे। हाँ, कहाँ से लाएंगे? का बात तू जानता हाँ, सब जानी से जहाँ से लाओ। का जानता है? का जानी ना, हमका ना बतावा तू। हाँ, तो हमका हाँ। जैसा तू जानता है, तो फिर जान ला, तोरे ना चले लागे ना, हमारे पास तमाम नंबर होई तो सब जानता है, तो विदाई न हो, तू जा। जानता है तो का करेंगे, बैठे हाँ, जा ना। जा। जा। अरे लड़ा जिन, कैसे, कैसे? अरे सब जानता है, तो जा, विदाई न होए। तब का करे चलावत का करे चलावत है? का कहा था बतावा? अब का बताई तो हाँ, सब सुनत सुनत हम हैरान बतला, हमका बोलवा ना, बतला ले सब जने। एक हाथ हम विदाई दोनों जने न हो, कहा कि हम जाबे न करब। भैया का कहा था? का जबरदस्ती करके क्यों ना ले देखा, हमारो कहा मतलब बहन बिटिया आई, हम ऐसे इनका ना रखा अब नहीं है, बीते वहीं, लेकिन बशर्ते ये है कि तू अपने बेटवा को समझा दे कि आप आदत सुधार ले। न फोने में बतलाए, कैमरा करत हा, तो हाँ, जाए, आपे लगन करे, कमाए, का बा रात रात जब देखा तब इतना तो आदत नहीं आवत क्या है? दोस्त यार, हाँ, कतो कुछ, आप काल 24 घंटा लड़की से बतला। चार जगह, चार जगह इतना हमरे पास रहत लगन, चार जगह लौंडा भेजे या फोन फान कहीं पूछिए ना कि भैया कै बजे कहाँ जाए या कहाँ जाए। 24 घंटा तू लो नहीं बेटा, हाँ, जौने दिन निकल जाबू कैमरा लेके ना, हालत खराब हो जाता है। हाँ। हम सब जानते हैं, लेकिन लगनिया तो है, मान ला व्यस्त रहत रहा है। हमेशा तो आप व्यस्त रहे तो कैसे काम चले भाई? तुहूँ तो जाने चाहिए कि हमरो मेहरारू लड़के बाटे। बाबू, खाली इनका शंका है बस, हाँ? शंका तू कबो अपने आँखी से हाथे से मोबाइल पकड़े हैं इनके देखे? हाँ भैया, हम एक दाना हजार दाना पकड़े, तब ई बरे आई हियाँ जात नहीं। अब जा तो लिखा पढ़ी के साथ जा, ना ना जा। बाबू से बताऊ, हमसे बताऊ है खुदा, ये सब बात? तो से बताओ वाली बात ये है। बाबू से बताओ, बाबू ऐसे तो बेटवा करता है। बाबू से तो बताइए। लिया। अब देखा, अब भाई खोलवा देबे एक बात, अब भाई यू की चाहन करत है। ना तू खोल इन दे, का अब अंदर वाली बात बता, सरा सुन ले, सुन ले, सुन ले, बात खुले, वो खोल देता है। अब हम मान लिया नारादार चड्ढी पहनी थी, ठीक है, का थी अंडरवियर पहना करा, इहो कोनो बात भा? और का? कोनो बात भाई? अरे का हुआ? अरे कैमरा चला दे डीजे साले का, अब इतना किचाहिन होत साले, कैमरा पकड़े ही कहा था, ई बुसटवा पैंटवा खींचा थे, हम ई बेर नारादार पहन के। अब नारादार जींस पहिरा, अब तू सियाए ला घंघरा दा। नहीं, साया ले जाए मेहरारू के, हाँ, वो सही रहे। हाँ। तो पहले तो हमको खुशी मिला। खुशी मिले। तो आगे जा देने अब इनका आगे जाती तो। बाबू, अच्छा कहते ही चाचा। हाँ। हमका लागत है जब बियाहवा करवाया है, दीदी के, मतलब बिट्टी के बियाहवा करवाया है, पंडित लागत है गन्ना ना बैठा रहे, टाइम पे दू जने के। अरे, वो तो गन्ना उन्ना जौन बैठाए रहन, बैठाए रहे। गन्ना उन्ना का, ये अपने मन के खुदे करी थे। ये पहले से, ये कहते ना है, कौन मरीज, कौन मरीज, हाँ। मरीज कहीं बैठी है, भोगा। अच्छा, तो जैसे करे, हाँ, वैसे भोगा। वो गाते भोगा है, अबे नहीं वो। अपने इतना जानत हो, तो इनके साथे करबे ना करी, नहीं, तो हम करे हैं, तो का झेला, जा तू अपने घरे। लव मैरिज वाली शादी बहुत बेकार होत है। अरे, हम खुदे पछतात ही, बियाह उ का बोलत है, हुआँ मौसी के हियाँ शादी पड़ा ना होत, उ जून जुलाई में बारिश भय ना होत, फिसली ना होत, ये हमरे हमसे लड़त ना। ये हमसे ऐसी प्यार मोहब्बत होबे ना करता। सारी गलती बारिश के अटे, जून जुलाई की गलती है। बारिश का हाँ। अरे सरकी से हमरे से जाए लगी। केउ गिरत रहा, ओका उठा लेबे बस, उ अपने यार। ये नहीं तो कहीं हमार बहुत बड़ा मदद कइ द्या, नहीं तो भाई हमार पोतनहर उखड़ जात है। ई बेर नंबर नंबर दे बतलाए लागे, भाऊ कहे एक सूद में चला ठीक है, बतला। पोतनहर बैठा, बैठा, हाँ। अपने पोतनहर बैठा। हाँ। हम इतना ना, पोतनहर वैसे उखाड़ देते हैं, हम कहते ना है। उखाड़ देते हैं। उखाड़ देते हैं ये यहाँ। अब ये इतना है कि कुल भाई मिलाए के तू सब कहाँ का चाहता है? विदाई ना होए। विदाई ना होए ना? नहीं। ना होए तो दोनों तो जा अपने घर। चल बाबू, जा। इनका 10 होए, जब सब हो जाएंगे, जा। जा। हाँ। दूसर राख ले, चला। हाँ। बहुत मिली। ऐसे कैसे राख ले यार? तू राख ले। देखा, ना उल्टा चलता है, ना सीधा चलता है। तू आप यार ना उल्टा चलता है, सीधा चलता है। कहाँ गया, बोला इनका? ए, अनु, चुप। अरे, ऐसे कैसे होए? विदाई काहे की होए? अरे, तो कोर्ट मैरिज का कागजवा नहीं धरे, यहाँ का तोहरे लगे ना है ना। चलते हैं, हम उधर थाने देवा दे। अरे, आप दोनों जने हाँ, तो अपन कानून रहा। पकड़े सबके गलती जा बाबू, इनको समझा जा तो बाबू। चला, ठीक है, चला। हाँ, इनका सब बुझा ले, तू बताया। ठीक है भैया। फोन पे बताया। हाँ। ठीक है, चल। चला, ठीक है, खुश रहा, मालिक बनाए रहा, भगवान। का बोले ना, हम बोलबे करब, अब बस। चुप रहा यार। यानी मैं तो है ना, जूता उतार के मारे तनका। हाँ, हाँ, जूता उतार के मारे। हाँ, जूता। बोलना ज्यादा। चला जा। बोलना, वो रिश्ता खत्म हो गया। ए, देख ले, बस सब ले। चला जा, हाँ। हाँ, पे नहीं आई, नहीं बता दिया। झगड़ा, झगड़ा कइ लेंगे यार। हम का बतौबे करी हम। झाड़ू, झाड़ू। शंका हमका सारे के, एकरे ऊपर, सारे के ऊपर शंका है, सारा बैठा ही ना हो, सारे। तू बोला कि चला जा, नहीं बता देते। हाँ, ये सारे एक बात, ये है, सारे। हाँ, हाँ। जा, रिश्ता खत्म है, दूसर कइ ले, चला, चला, जा, जा, नहीं, मेहरारू कमी नहीं है हमका, चला। जा, जा। ऐसे कौनो कोहारे के बर्तन न होए, दूसर कइ लेबा, तीसर कइ लेबा, दूसर, तीसर करे बरे ना, तहां जौन नौ तेरह गुजर जाए, तू का जान। अब ना लव मैरिज करबे, अब ना कोर्ट मैरिज करबे, तब तो बहुत नीक लाग है। मैरिज का पूछत ना आप। अब कहे चला, चला। चला। अरे जा, हमरे इनके पास, इनकी नहीं 52 जनी है। चला बाबू, हम सिर्फ पूछा काहे के न जाए। हाँ, मनई ना रवैया नहीं। देखा था जैसे बकताई बात के। हाँ। लेकिन ना, हमार बात तू सब मानबे ना करते। जब अपने मन के करी ही, तब तू सबका जौन अटे ना जनान। अब का भा? हम ओका सब जानत ही, लेकिन अब जब ओकर आदत सुधर जाए, देखा, अबे आए तो ओका दबाव देइहैं, उनके महतारी, बाप, भाई, गाँव, देश, सब दबाव देइहैं। कुछ कमी एनहू होए बाबू। हम जानत ही। आजकल दुनिया लव मैरिज करता है, अब बीच में गलत हो जाए तो एका केहू ना कर सकत, अरे, समझावा जाता है। हमहू जानत ही, लेकिन अगर उनके में इतना कमी बा, तोहरे में इतना जरूर होए, का हम कहा थे, काहे का बिना मतलब बकवास करके, के सुनत बा? के सुनत बा? बेटा सुधर जइहैं तो हम विदाई कइ देब, ऐसी बात। चला बाबू, चला। सुधर जइहैं, लिया जइहैं। चला। चला।